ए हमारी अम्मा, हम सोचत बाटी चली जाई कमाए, बहुत दिन होइ गेल हमारी अम्मा घरे रहत। हाँ बाबू, सही कहत बाटा, बगैर कमैले गुजर बसर नाई होवै के बाय, कैसे घर दुआर चली कमइबा नाई त। लेकिन त हमार लाल घर रहत रहल, बड़ा नीक लागत रहल है, बड़ा मन मनसायन लागत रहल है। लेकिन त का करी बाबू, अब कमाए जाए त परबे करी तुहे, 10 परिवार जियावे के बाय त कमाए के परबे करी। हे हमारी अम्मा, हमार कपड़ा पैक कइ दे, आ हम जात बाटी परदेस। हाँ, हमारी अम्मा, घरे रहले नाई गुजारा बाय। हे बाबू, त पूड़ी उड़ी छनवाई देत बाटी तुहे लई जाए खातिर, रुकि जा। ए मोटकनवा, मोटकनवा, कहाँ है रे मोटकनवा? का है हमारी अम्मा, का बलावती हऊ? तनी घुसुकि नाई सकतू, खाली मोटकनवा, मोटकनवा चिल्लाए के सवाद पाई गई हऊ। बोला अब कवन काम बा, मुँह में दही जमाई के बैठ गइलू अइले के बाद। अरे भतार काटियो, जब बोले देबू तब न बोलब। जो पूड़ी उड़ी छानी ना, सब्जी बनाना। ई हमारी अम्मा कौने टाइम जूनी पूड़ी सब्जी छनवावती बनवावती बाटू, मने अबहिन खइलू दुई थरिया खाना, तब लेके फिर तुहे पूड़ी सब्जी बनाई के देई? हम तो नाई बनाई बनाई दे, तोहार जतने बुढ़ाती बाटू, वतने जिभिया चटक मटक मांगती बाय। जाए के भतार काटियो सन्नाई मार के बनाए, या ज्यादा हमरे लगा नौटंकी न चापा। आज हमार बेटवा जाई परदेस, ज्यादा नौटंकी ड्रामा हम नाई सुनल चाहिते। को हो झिनकुआ का पापा, तू परदेस जात बाटा, हम्मे छोड़ के? ओए रे मोरे झिनकुआ का पापा, मैं आखिर तोहर मेहरिया हूँ, मोसे एक्को दाईं नाई बतौला कि मैं परदेस जइबो, अपने अम्मा से बतावत बाटा। नाई झिनकुआ पापा, तुहे परदेस नाई जाए के बाय। हाँ रे हमार मोटकनवा, सोचत बाटी आजु हम परदेस चली जाई। तोरे लाली, काजर, ओठलाली, लिपस्टिक के बड़ा खर्चा बाय। नाई जाब कमाए त कैसे तोर पूर्ति परी? नाही हमरे झिनकुआ के पापा, तुहे परदेस नाई जाए के बाय हमें छोड़ के। अबहिन तुहे परदेस से अइले केतना दिन भइबे कयल, यह अपने सुघर मेहरिया के छोड़ के परदेस जाता बाटा। नाई झिनकुआ के पापा, नाई जाए के बाय परदेस। तू चली जाइबा परदेस त हमार रोवत रोवत बुरा हाल होई जाई। भतार काटियो, सन्नाई मार के जाए के पूड़ी सब्जी बनावा, आ ज्यादा यह नौटंकी ड्रामा न करा रोवे धोवे वाला। हमार बेटवा जात बा परदेस, खुशी मंगल से हमरे बेटवा के परदेस भेजा, रोवा गावा न। ए हमार मोटकनवा, ए हमार दिलजनिया, रो मती, हम जात बाटी परदेस, तोके निकहंग निकहंग साड़ी खरीद के लइके आइबे। नाई झिनकुआ का पप्पा, तोहरे बिना नाई दिना कटत, नाई रतिया कटत, बड़ा पहाड़ लागल दिना रतिया। हाँ, हमरे झिनकुआ का पप्पा, हम तोहरे बिना त नाई अब रह पाइब। तुहे त अब की हम नाई परदेस जाए देब झिनकुआ का पप्पा। इहे भतार काटी अड़ंगा डारा खातिर अइली है, त जो भतार काटी भागे से। ललकी दखिनाही, ए ललकी दखिनाही, ए हमारी अम्मा तोहरे गोड़वा गिरत बाटी, हमरे झिनकुआ के पप्पा के परदेस न भेजा। ए हमारी अम्मा, तोहर करेजवा काठे के का नाई पिघलत बाय। हाय रे मोरे अम्मा, गवना कराई के बलम मोरा परदेस गइले, हमरा के अकेले घरे छोड़ गइले। लेकिन त हमारी अम्मा अब की हम नाई होवई देब। हमार झिनकुआ के पापा के चाहे परदेस न जाए दे, आ नहीं त हम अपने झिनकुआ के पापा के साथे अब की परदेस जाब हमारी अम्मा, और हम नाई जानित कुछु। ए हमारी अम्मा, का बलौलू हमने के? जा ललकी दखिनाही, तन्ने पूड़ी छानी ना आ सब्जी बनाना, तोहन का बड़ू जने जइहे आज परदेस। हे हमारी अम्मा, हमने काहे पूड़ी छानी जइहे बड़की जिज्जी का मरद कमाए त? जब हमने का भतरा परदेस गइने, त बड़की जिज्जी का पूड़ी छान के हमने के भतरन के दीहे रहनी है, हमने दीहे रहनी, त जाए बड़की जिज्जी के भतार जइहे कमाए त बड़की जिज्जी छान के दिए। अरे हमार मौसी लगन भतार काटियो, तहार लगन त पट्टीदरई में चूर रहइलू। माने हमारी अम्मा काहे नाई पट्टीदारी में चूर रहब? बड़की जिज्जी नाई पट्टीदारी करइनी? नहीं भतार काटियो, केहू न बनाई के हमरे बेटवा के दिया, अबहिन हम जिंदा बाटी। चल ले बाबू, हम तोके पूड़ी सब्जी बनाई के देत बाटी। ए बूढ़ा, दीही कैसे जाई न, कैसे जाए न हमरे झिनकुआ का पप्पा परदेस? जाए देब तब न जइहे परदेस। अब की हमहू जाब त जाब परदेस झिनकुआ का पप्पा। अरे ए भतार काटियो, जाए न दे तू पहिले, 2-4 साल कमाई के हमारे बेटउआ सेटल होई जाई, रूम उम लई लेई, तब जाया भतार काटियो। अबहिन हमारे बेटवा खुद ही न गल्ली गल्ली भटकी सहरे में जाई के। ए बूढ़ा, आज से नाई हमरे झिनकुआ पापा कमात बाटे, कहिए से कमात बाटे, जाब त जाब, हम कुछ नाई जानित। दीही भतार काटी तू कैसे जाइलू, दीही तू कैसे जाइलू? सहरे में कम खर्चा नाई लागत, बहुत खर्चा लागला। तू जइबू भतार काटियो, त तू ही भर के त हमार बेटउआ होई, आ हमें का पैसा कौड़ी देई? कैसे हम घर दुआर चलाइबे, कैसे खेती बाड़ी करबे? ए हमारी अम्मा, हम कुली के जिम्मेदारी नाई लेला बाटी, खेती बाड़ी होय आ चाहे जरी सुलुगी जाए, ललकी दखिनही के नाई भतरा कमात बाटे, ओन्हन से नाई मनी ऑर्डर ले पाओ तू, खाली हमारे भतरा तुह लौकाला। ओह रे मोरे ललका बहिनी, बूढ़ा से देखती हो बड़की जिज्जी कैसे लटर लटर झगड़ा करती बाटी, आ कुली त कुली। ओह रे मोरे ललका बहिनी, बड़की जिज्जी परदेस जाए के अब की डिमांड करती बाटी नी। देहाती में बहुत रहिले हनी, बहुत धूरी माटी में खेती बाड़ी में खटिले हनी, बहुत तोहर घर गिरई संभरनी, अब हम नाई संभारब, जितना हम संभरनी उतने हम खराब भइनी। ए हमार मोटकनवा, मान जो अम्मा का बतिया, अबकी न चलू, आ अबकी आइब 2-4 साल के बाद कमाई के, ओकरे बाद हमार मोटकनवा तोके लियाई के चलब, तब वहीं त रहे। ए झिनकुआ के पापा, एक दाई जौन कहि देहनी, तौन कहि देहनी। हमार बात पत्थर का लकीर होई गेल बाय, उ मिटी नाई। हे हमारी अम्मा, मोटकनवा से चुप्पे हमार बैगवा लाए के घर के पिछुआरवा दई दे, हम ऐसे निकरी जाबे। हाँ, हमारी अम्मा, नाई मोटकनवा के साथे हम परदेस लियाई के जाबे। जे देखी ते का कही हमें कि ये बहिन हीरो यस का लवंडा बाटे, दुबला पतला, आई केतनी मोटी भैंस लइके अपने सथवा में घूमत बाटे। बहुत लाजी लागी हमारी अम्मा। ए झिनकुआ के पापा, अपने महतरिया कनवा में खुसुर फुसुर काव करत बाटा? जौन बोले को तौन खुल के बोला, हमहू सुनी, दुई चार ठिया दीदी बहिनी लोगन सुने। कुछ नाई रे मोटकनवा, त हमार मेहररुआ बाटी, हमरे दिला का रनिया बाटी, मान जो, मान जो हमार सुग्गिया, हमार बतिया, आइब 2-4 साल के बाद कुल सेटल कइके तब लुइयाई के तोके चलब। हाय रे मोरे बापा रे बापा, बड़ो जने बड़की जिज्जी के कैसे दुलरावत बाटेन, सुग्गिया उग्गिया कहत बाटे। अरे भैंसिया जहाँ कहत रहन, वहाँ सुग्गिया कहत बाटे। तू नाई जनबू ललका बहिनी, बड़ो जने बड़ा चालाक बाटे। सोचत होइहैं बड़की जिज्जी के ऐसा मनसवाई के एन्हे देहाती पे छोड़ के हम चली जाब परदेस। अब सुनले त बाटू लामिया नेरे, तोहरो मर्दा बतावत रहने, हमरो मर्दा बतावत रहने कि सहरवा में बड़ो जन के कौनो से चक्कर चलत बाए, त बड़की जिज्जी के काव लियाए के जाए परदेस। हम झिनकुआ पापा तुह बताए देत बाटी, अगर तू हमें छोड़ के जइबा परदेस, त हम खाना पानी कुली छोड़ी देबे, कुली छोड़ देब हमरे झिनकुआ का पापा। तोहरे याद में तोहर सुग्गिया मरी जाई झिनकुआ का पापा, बड़ा पाप लागी तोहरे ऊपर। जानी ला झिनकुआ का पापा, अब हम तोहसे एक दिन दूरे नाई रह पाइबे। ए मोटकनवा, जानत बाटी हमन सबका नौकरी नाई बाय, जाब वही दिल्ली में पीओपी ओपी घोरब त कैसे हम तोर खर्चा देखी पाइबे, कैसे तोर खर्चा उठाए पाइबे? हमारा खर्चा झिनकुआ के पापा तुहे ढेर पहाड़ भयल बाय, त का करे गवन बियाह कई के लैला है? ओसे बढ़िया त हम नैहरवे में ठीक रहनी है। इहे बुढ़ंचिया कहियो नाई हमरे मर्दे के हमरे लगे रहई दियती, 2-4 दिन खातिर यही है, 2-4 दिन में भेज देले परदेस। जनी जा कमाए कलकतिया राजा, मारी सवतिया मतिया राजा। हाँ, जनी जा कमाए कलकतिया राजा, मारी सवतिया मतिया राजा। हे हमार झिनकुआ का पापा, कहत देहनी तुहे कुली अपने दिल के बात, हम तोहरे बिना नाई रह पाइब त नाई रह पाइब झिनकुआ का पापा। हे अम्मा, यतना जब ई रोवती है गवती बाय, त काहे न 2-4 दिन अवर रुक के ओकर मनसवाई के तब जाई, नहीं त अब्बे हमारी अम्मा पीछे पीछे जाई और रोई बिलुकी कलपी, पाप लागी हमारी अम्मा, आखिर बियह गवन के आइली बाय। अरे हमार बाबू, ते बहिन बहुत भोला भाला नादान बाटे, त नाई जनबे है मेहरारून का चलिया चिरित्तर, तोके अपने जाल में फंसावत बाय। ए बुढ़ंचिया, ज्यादा मुंह न खोलवा, समझली? तहु ते अपने भतरा के जाल में फंसाए के नाई परदेस जाए देती, त तो अपने भतरा के परदेस के मुंह नाई देखे देहली है, जाही नाई देहली, अपने लग से घुसकही नाई देहली। आ हमन के मर्दन खातिन 5-5, 6-6 साल खातिन परदेस भेज देली। बुढ़ापा तिहाल बाय, तौन पतोहिन के ऊपर तार रोब। अबहिन हम तो पुरान होई गल बाटी, एन्हने नई नोचर मेहरारून के मर्दन के भेज देली बाटी परदेस, एन्हन का हाथ के मेहंदी अबहिन नाई छूटली बाय। सही कहती हऊ हमार बड़की जिज्जी, चला हमार बड़की जिज्जी, हमनहुन चलबे अपने मर्दन के। ए बड़ू जने, चला आवा, बूढ़े रहे अकेले घरे, दुनो परानी। हमनन का बड़ा मन करल कि अपने भतरन के रही, लेकिन त बूढ़ा का लवजार लइके हमने घर दुआर देखत बाटी, आ एक्को बाती का हमनन की इज्जत कदर मान नाई बूढ़ा रखतीन। ले आवा भतार काटी लोगन, आवा, तोहर लोगन के आरती उतार के परछ ले आवा, तोहर लोगन के आरती उतार पूजा करबे अबे। रहै दे हमारी अम्मा, हमनन के आरती उतारे के पूजा करे के, तब न कहियो कैलू, अब त हमने परदेस जात बाटी का आरती उतरबू पूजा करबू। अब रहा, जात बाटी परदेस बूढ़ा अकेले रहा। बाटू परदेस, एक एक जन के गोड़ काट के ना बैठाई देहनी ने, त कहलू का? त हम ना देखी ला बूढ़ा, रोक कैसे तू ले आइलू? चला ये हमार बड़की जिज्जी। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर।